मौसी, हलनी बुआ का नहीं बुलाया का? आय गुलाबिया, सबका कहे, अब आप का करो बतामो, जीभ लपटा थी। ए अम्मा, थोड़ी सी माठा शक्कर घोल लाऊं का? तो पी ले थोड़ी से, तो पेट ठंडा आ जाई। आए इतना दही जा, चुप्पा रहो, पूछ के खाओ जाथे, भगवान मचाओ का ठाड़ा यहीं था, दत्ता ठेला की ठाड़ हुई है। ऐसे तो कहत हूँ कि जल्दी से पूज अम्मा, जो को काव खो आई, नाव खो ना आई, जल्दी से दे मी प्रसादी, खखरिया पपरिया बहुत धरे, बहुत नीक लागत है। ए काकी, काकी, देख बुआ आगे, हलनी बुआ आगे। अरे बुआ, हम पूज उजा लीन है, चढ़ावा तुमहू जल्दी से, पकरमा उकरमा लगाई जल्दी से। अरे महू हर बार से चढ़ा बढ़ा दो, फिर अपन गईबे ओइबे जल्दी से पकरमा वाला। हाँ, जल्दी से चढ़ावा बुआ, जल्दी से। जय हो हरछठ माता की, जय हो ल्या माता रानी, जय हरछठ माता की, जय। यार कल्लू भाई, प्रसादी बहुत मस्त धरी, जीभ ना लाटा सिया कूटती। सास का अम्मान का पूज लेने कल मा भी मिली प्रसादी। हाँ भाई, बैठो मैं यहीं था। चला, बहुरी डारत जा, गावत जा, बाद मा फिर कथा सुन्या। सही आ कहती हो मौसी। भैया बहनी हरा, पूरा वीडियो देख्या, देखे कौन तनका कितना मस्त गाना वाना गइहैं, कथा वथा सुनइहैं वाला। देख लिया भैया बहनी हरा, ये कैसा गाँव की मेरी हरछठ पुट्टी है। आ तुम्हें नीक लागे ना पूजा, तो लाइक एक ठे जरूर कइ दया। हरछठ दाई, हरछठ दाई, दूध चाउर ना खाए, दूध चाउर के बल्दी बहुरी चबाए। हरछठ दाई, हरछठ दाई, दूध चाउर ना खाए, दूध चाउर के बल्दी बहुरी चबाए। चूड़ी मांगे, बिंदी मांगे, मांग भरे का सिंदूर मांगे, मोर हरछठ दाई बहुरी चबाए, मोर हरछठ दाई बहुरी चबाए। जोंढी मांगे, चना मांगे, सात बिरही के बहुरी मांगे, मोर हरछठ दाई डोभेरी खाए, मोर हरछठ दाई डोभेरी खाए। खखरिया मांगे, पपरिया मांगे, और मांगे बंसी, मोर हरछठ दाई बहुरी चबाए, मोर हरछठ दाई बहुरी चबाए। जय हो हरछठ दाई की जय। चला सब जने कहा, पूत के महतारी, भाई के बहिनी, जो तो खाओ न बाओ, आज है हरदौ दौ। जो तो खाओ न बाओ, पूत के महतारी, भाई के बहिनी, आज है हरदौ दौ। जो तो खाओ न बाओ, पूत के महतारी, भाई के बहिनी, आज है हरदौ दौ, आज है हरदौ दौ। आय पियासा लागे, जल्दी से भौजिया कथा सुनावा। ए अम्मा, मैं न सुना दूं, तो जीभ जो लपटत हो, जौन ते मुई पर साल सुनाए रहे हैं। ए तो चुप्पा बाई रहो, बुआ सुना देई। हाँ बुआ, सुनावा फिर जल्दी से, सर्द छोट के। हुँकी भरे हमें सुनावत हो फिर। आय हाँ, सुनावा बुआ जल्दी से, बहुत जोर से, आ प्यास लागी, भूख लागी। ऐसे ऐसे एक दाई रहे, दाई के दुइ ठा पुतहुए रहे, तो पुतहुए के एक के रहे लड़का, एक के ना रहे, तो वह बड़ी वाली पूजा करे हरछठ, छोट वाली बिचारी ना पूजा करे, काहे का पूजी जब एक के लड़का ना रहे। और जब एक दिन का भा कि उहीं जब सब जने हरछठ पर गया, अब हरछठ में बिचारी का कहती, "यह काम करते, वह काम करते, वह काम कर," वह कहती, "आज पता नहीं, मैं नहीं जाती हूँ, कुछ काम ना करी हूँ, देखिए कैसा पूजते हैं, कैसा नहीं पूजते हैं, का करती हैं, का नहीं करती हैं।" और जब सोची तो सब जने कुढ़ौआ उढ़ौआ ही भरती रहे, सब जत्ती रहे होते, काहे पता नहीं है, ये व्रत में बिचारी के बुद्धि न रहे। जब कुढ़ौआ उढ़ौआ उनका देख ले कि कुढ़ौआ पूजे जाती, जब पूजा उजा सब हुई गे और सब हुई गे, पूरा सब समाप्ति हुई गे, तो वो बिचारी विचार बनाइस, काहे ऐसा ना हो कि मैं हर छठ का हर दकी में ना होई, साल भर में दुई दकी पूजियो, चार दकी पूजियो, ऐसा छठ का पूजे करियो जब इतनी शक्ति है। तो वो अपन एक दिन की का भा कि वो अपन जय सब चली जाए, सासे नंदन जेठानी चली जाए, उनका कहती बाहर। और तो इतने में एक दिन का भा छठ पर गे, अब वह बना लिस कुछ ना रहा के, तो बना लिस गोबरे के कुढ़ौआ छठ। और जल्दी जल्दी भगवान हरछठ का ध्यान धर के और भगवान का नाम लेके पूजा करे के बैठ गए। अब पूजा वही के पूरी समाप्त गई, इतने में खटखटा दी, सास आ गए, तो बिचारी कहती एक गोहर देख लें कि कहिया कहा करत ही। तो वही माटी के, वह जो गोबरे माटी के जो कुढ़ौआ रहे, बिचारी मैठा धई रही माठा भावा मटकी, तो मटकी में बिचारी डार दीस। कहे अब का करूँ, यहीं ठे डार दूँ, पूछे कि काहे के सामान पूजा की सी, हम नहीं रही तहन घर में। अब जब मटकी के में डार दीस, तो ही सासे आ गई, खाए के बैठ गई। अब जब बुढ़िया खा के बैठ गई, तो बिचारी अब कहाँ ला कि ऐसा हो कि माठा मांगे लेती, मैं का बताऊँ, का ना बताऊँ। कहे कि बहुरिया नीचे से है, जल्दी से हिला के माठा ला। अब वह सोचत कि नीचे से हिलाई हूँ, तो वह में पर जाई, गोबर वाबर आ जाई, तो मैं एक ठा आफत हुई जाई। अब कहती, "जल्दी से निकाल घंघो, जल्दी ला, मुँह जल्दी से खा के।" अब बिचारी डेरन के मारे भगवान का नाम हरछठ माता का धर के उहाँ के घुआरे लाग। कुढ़ुअन का, तो ऊ घूरे ना, ऊ सोने के बन गए, ऊ खड़खड़ा लग। तो उनका बुढ़िया कहती कि सुन सुन, कहा अम्मा खड़खड़ाते पड़ा बहु भड़ भड़ भवाते? अरे कहा कुछ नो है अम्मा, कुछ नो है। वह दाई आई तो दाई जहाँ देखिस तो ऊ निकार के हाथे से देखी तो सोने के छठा कुढ़ुआ पै रहा। अरे कहती कहाँ से चोरा के लाई है, कहाँ से नहीं चोरा, जल्दी बता, नहीं तो जान मार डरे। अब पूरा वही के समाज जुरी, अब बिचारी वह का कहे का ना कहे। और जब सब जने जुरी आए तो वही का ताड़ना दे लाग मारे कूटे का। तो कहती मुझे मारा कूटा ना, मैं तुम्हें बतावत हूँ सच्चाई कहानी। का तुम हरछठ पूजती रही, छठ कुढ़ुआ सब हरछठ दाई का धरती रही हो, तो मैं सोचत रही हूँ कि जब ये मुआरी हरछठ परत रही, छठ का व्रत परत रहा है, तो मैं आज तुम सब जने चली जाती रही, तुम्हें बीची लाती रही, तो मैं उनका ध्यान दे के मैं अपन रहा लागी रही हूँ। तो ये से मैं नहीं जानती सोने के बन गए हैं चाहे माटी को, मैं नहीं कहूँ से चोरा उरा के लाई हूँ। अब वह फिर बुढ़िया के बहू जौन है गर्भवती हुई गई। अब यह के फिर बाद में फिर बुढ़िया माफी मांगी हरछठ दाई के, वही के लड़का हुई गा। कहे बेटा बहुत शक्ति है, सही आए, सब जने का बताइस कि देख ले, जो को ना रहती हो तो रहा लागा, सबके औलाद देती है माता रानी, जस वही का दीन तैसे सबका दीन। बोलो हरछठ माता की जय। सही आ कहती है बुआ, देखा वही के माटी के ताय से आला थी प्रचलन हुई गया, माटी के पूजे जाती छठा कुढ़ुआ, वो अपन बिचारी गोबरे के बुद्धि न रहा, गोबरे के बना के पूज लेत रही, लेकिन करत तो रही पूजा हरछठ दाई वही दिन। आय हाँ, माता रानिया सबका देती हैं, जेके पाछे सबका दे, वही के पाछे हमहू का दे। कलुआ, ले सबका प्रसादी दे आता हूँ, ले ले। आय अम्मा, मैं तो कब से बैठा हूँ, राम दे के जल्दी ला। बुआ, तोरे पाछे बैठ हमहू का। मुई बेसने की खखरिया चाहिए, दुई ठा, हाँ, दुई ठा, एक ठा गोहूँ के, हाँ, जल्दी से लावा, कुढ़ुआ मिठाई के। ले, सबका दे आ पहले जल्दी से प्रसादी, फिर तू दइहो बाद में। भैया बहनियारा, या ल्या, हाथे में लाए हो, तुमहू का प्रसादी याद आए जात हो। अब जात हो बाहर बाटियो, सबका देत हो मोहल्ला वल्ला में। आई देखो मैं डोभरिया चढ़ाए आई रही हूँ। आई महू तो आ दूध छुआरा चढ़ाए आई रही हूँ। देखो कलुआ के बप्पा का तकाए आई रही हूँ, चुराइस की नहीं। तोर अम्मा नहीं आई का बे पूज के? ए, अबे नहीं आई या, ये पहले बता दे, कहे री, ते रही है जन्माष्टमी उपास की ना रही है? आए मैं तो रही हूँ भैया, मुझे तो बहुत नीक लागत है, बढ़िया खावा का दिन भर मजे से खाए, और रात के बढ़िया पूरी रायता वायता सब खा के मिलत है। अरे मुँह उपास में मन नहीं चलता एको, नहीं नीक लागता। ए तो दिल टूट गया ना, तैसे तो मन नहीं चलता। ए री, तू ही बहु हँसी आवत ही है। अरे खराब ना माने, मैं ऐसे या कहत हूँ। बेदर्दी के प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला, ऐसा बिछड़ा वो मुझे को दोबारा न मिला। बेदर्दी के प्यार का सहारा न मिला, सहारा न मिला। एरी, लागत है कलुआ आया आवत है, गावत चलावत है। ए, आमन दे, मने दे जार से बोलती हूँ। ए पुच्ची, तोर अम्मा कहाँ चली गए? ए, हमार अम्मा चली गए मामा ठा। ले, भौजी का दे दीने भी प्रसादी। हाओ, अब वही ना देखा, ये हमार फूल कुंवारी का। ए, फूल कुंवारी के फूल झर गए हैं, मोसे नाराज हो गए ना। काहे री, काहे नाराज हो गई है? ए, तो चुप पपरिया चबा, अब होइगा। ए, ले मैं जात हूँ, वहू का खवा दीने। अब बस, कहे, उपासी रहिए ते कि ना रहिए? ए, त दही जार जम, उपासी उपासी नहीं रहा का। अरे, कौन भवा के ना बैठ रहो, मही फिर आई हूँ तो बल्दी उपासी। अब मैं जात हूँ, अबे शाम हो गई है, जल्दी से खाऊं, सकाय में उपासा रहा के। ए, दही जारी मुँह बार कहे पकड़त है। ए, सरका जाए इनते, मामला गड़बड़ है भैया। हाँ, चलो मैं इनते। ओ कलुआ, कहाँ गए? धोती उतार लो, फिर मैं देखा हूँ, कहाँ करत है, कहाँ नहीं करत या। ए कलुआ, अबे लौट के नहीं आवा, प्रसादी देंगा, हाँ? कहा, दूध छुहारा चुर गए हैं, भूख लागी बहुत जोर से मुँह का। दूध छुहारा चुर गए हैं, और बरो गए हैं। जब मैं कह गे रही हूँ कि धीरे धीरे गैस जलेन दीन है, आ तुम का करत रहे हो? बताओ, जात डार्या। ए यार, मैं पर के सो ग रहा हूँ ना, दाई मचा। कया, रात भर माई पीसत रहो का? पर के सो ग, मैं का खाऊं? या करही है ना छुहारा जर गए हैं। ए यार, मोसे दाई ना मचा, पेड़ा दही खा ले, जौन जन्माष्टमी में बनाए है। हाँ, तो मही जुठा लो, मही भोग लगा लो, लाज नहीं एको लागत या, बुढ़ौना नहीं तानी, आज ये पर के सो जाइए, एक ठा काम नहीं करता, गुआर या कलुआ मरन या, कहाँ मर गध, कहाँ ना मर ग भपकी या, त्योहारों का कलमा नहीं जेन देता है। कहा है अम्मा, कहा है, कहा है दाई मचाए है बाबू से? तै बना लीने फोकट, पहिन लीने कपड़ा, आ मटके लागे पूरे गांव भर में, पहले ई कपड़ा उतार के आ, फिर मोह लग्या मुँह खपरी आ पिरात ही। बाबू, तैन तो उनर के भाग जाने, ज्यादा लड़ाई हो जाई। हाँ, मैं तो जाते आहूँ। दादुआ, ई भगवानन के अलमारी अलमारी साफ कइ ले, आ पूरी जन्माष्टमी के तैयारी करे के, भला आज शाम के, आ मुँह खनुहाए ना, आ न मूड़ पिरवा, मैं थोड़ी से आराम आ करत हूँ, आ तोहूँ कपड़ा बदल ले, आ चल जन्माष्टमी के तैयारी कर सब जने। हाँ अम्मा, मैं जात हूँ, सब सामान ले आत हूँ, भगवानन के कपड़ा लावे के, और खीरा कै दर्जन? महारानी, खीरा नहीं 1 दर्जन, केला 1 दर्जन, खीरा ले आता है पौवा सेरवा। हाँ अम्मा, फिर ले आता ही हूँ। भैया बहनिहरा, जाइत है, सकाय तुम्हें जन्माष्टमी के तैयारी वाला वीडियो मिली, बहुत नीक। जब तक का तुम इंतजार कीन्हा, आ ये वीडियो नीक लागो ना, तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। देखा उपासे धाते आए हम बनावा है। और भैया बहनिहरा, पहली बार होया ना, तो चैनल के सब्सक्राइब कर लीन्हा, ताकि एतन के वीडियो तुम्हें जल्दी से आ जाए। अब जब तक का राम राम, अब मैं जात हूँ।